भैया। अरे, छोड़, छोड़, ए, छोड़। अरे, का हुआ, बोल बे? अरे, का हुआ, बोल बे? सोनुआ, एक बात बताओ। हाँ भैया, पूछा। अगर बसंती के मौसी हाँ। ठाकुर के राखी बांधे, हाँ। तो ठाकुर का बसंती से का रिश्ता रहे? ठाकुर का बसंती से रिश्ता? ज्यादा सोच मत, रिश्ता उश्ता कुछ न रहे। ठाकुर के तो हाथे ही न रहा। का रे यार, भगतवा बड़ा परेशान बा। का भा भगत भाई, बड़ा परेशान नजर आवत है यार। का बताई यार, हमार मेहरारू एक महीना से नैहरे गई बा है। फिर तो परेशानी वाली बात बा। अरे, ऐसन कौनो बात नहीं बा यार, उ कल फिर आवत है, उहे झाड़ू पोछा कर, ओकरे साथ बर्तनौ माज। सोनुआ, शादी मत करे तैं। हाँ भैया। देखत है। अरे रोशन भैया। हाँ। हम वहाँ कौन बैठ के रोवता? अरे हाँ यार। विनोदवा हौ का? लगत त ऐसे बा। चल देखा जी, चल, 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 चल। करेजवा में भूकंप आवता भैया, भैया। अरे मेरे भैया छोड़ के चली गए। जितना ही भूले चाहत उतना ही करेजवा में धस जाता भाई रे, भाई रे। घरवा रोवा थी तो मैया काटे तो रोवे नहीं देता। हे भगवान, ई दिन देखावे से पहले उठा के नहीं लेता है भगवान। अरे विनोद भैया, का हुआ? अरे भैया। अरे छोड़, छोड़, ए, छोड़। अरे का हुआ, बोल बे? अरे का हुआ, बोल बे? बोलबे कुछ? अरे बताओ बे। ए भैया, हमार मेहररुआ हमके छोड़ के चल गयो रे भैया। अरे सरवा यार। ए भैया, ओ भैया। चुप रह, चुप रह, चुप रह। चुप रह, सबके संग झाड़ू मारत रही, लेकिन गोड़वा दबाइ देत रही। ओ, ओ, बड़ा दुख बा यार। का झड़ुइया के दुख नाहीं बा। तब केथा के दुख बा? जवन गोड़वा दबावत रही भैया। सरवा। अच्छा, दूसर आए तोके। नाहीं, हम नहीं ले भैया। हो सबेरवा साया साड़ी कसरवावत रही, लेकिन हमरे मुड़वा पे तेलवा लगावत रही भैया। अरे चल चुप रह, चुप रह, तोके दूसर लिया दे, मत चिंता कर। नाहीं, हमके उहै चाहे भैया। वो तेल लगाए। नाहीं, हमके उहै चाहे। ये तो पगलाई गवा बा यार, ये पगलाई गवा यार। भैया। अब एकर कैसे इलाज होए? भैया, रोज सवेरे हमके दू चार झापड़ मरते रही, लेकिन खाना बनाए बनाए खियावत रही भैया। हे भगवान, आप ऐसा कैसे लहावा जाए यार? भैया, भैया। चुप हो जो। संझवा की अंडवा बनावत रही। हाँ। भले अंडवा खाए ले, हाँ। लेकिन छिलकवा हमें खिलावत रही भैया, अरे भैया। ए मरनिया कहाँ चल गए? अरे मन्नू, यहाँ आवा यार, एके समझावा यार। ए भैया, एके समझावा यार। भले गरियावा है भैया, भैया। तोका धोती सही से नाहीं कचारत रहे का? ए भैया, हम सही कचारे नाहीं आवत रहा, तहीं आके कचार देता है भैया। ए भैया। ए मनुआ। बस कर रे तनी। ए देखे पगला गयो भैया, एके समझाओ तनी। ए देखा चिल्लाता, समझाओ तनी। अरे का मेहरारू छोड़ के चली गई यार। चुप सर, नहीं तो अब आज जवन थपड़ा मारा में चटनी से पादा देबे। ए भैया, वो मेहररुआ लियाए दो। ए भैया, वो मेहररुआ लियाए दो। अरे चुप सारे, नहीं तो चल, तोके बढ़िया बढ़िया माल देवाई। हमके कौनो माल ना चाही, हमके मेहररुआ हमार चाहे हो भैया। अरे चुप। अपन पलिया से बियाह कराई दे। हमके कौनो पलिया टलिया न चाहे हो, हमके हमार मेहररुआ चाहे। सुन, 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 चल तोके सनी लियोनिया से बियाह कराई दी। हमके कौनो लेवनी देवनी न चाहे भैया, हमके हमार मेहररुआ देवाई दो। चल अच्छा, तोके पैंसठ वाली देवाई। ई कहाँ का? चला भैया। ई तो 65 न मान गयो यार। बेकारे परेशान करत रहा। एके मेहरारू नहीं चाहत रहा, 65 चाहत रहा। चल। बताओ, महुआ रानी बदे की परेशान बा, ओने सोचत ही मेहरारू बदे परेशान बा।